दिन बाद तो अपने देवरू से मजाक किहन है। इतना खुश ही कोइली हो चिरका है? अरे बुआ, अब का तुम्हें बताई, काहे खुश ही हुआ? देखत ही बड़की माई, हरदम ही डिस्टर्ब रहत है देवरू। अरे कबो कबो तो खुश रहा हो देवरू। का खुश रहे उ? आवत आवत तू अइबो किहू, तो देखो ओकर मेहरारू चली गए। ओकर कुल का गमन है, कहाँ है बड़की माई? तो कमन सा इतना नवा बात होई गई रे बड़की माई कि एकर मेहरारू आखिर नाई नैहरे जाती? एक ठो इन्हीं नोखे मा मेहरारू वाला बना है। अरे तो तू आए रहू 6 महीना बाद गए रहू ठंडी मा, और कहाँ हुआ अभी एको महीना नाई भा, दिने धरवा के भेज उठल, तब खली नाई बेचारे के। हमें तो तनिको खबरिये नाई रहा रे चिरकावा कि तोर मेहरारू चली गई बाऊ। हम जान बूझ के ई सब मन मा आए कि लाव इतना कुल चुड़िया धरे बाटी, अब आखिर पहिन तो नाई है, तो लाव दैया कोइली मोइली दोनों बहिनिया बांट लें आधा आधा और पहिन डारे नीक नीक है। तब के देखेन हो, देखो है ये नहीं बेचारी। कैसे बेचारी बेचारी करे ही देवरू के मेहरारू का, हम तो कहियो ना कहीं। सोची सोची झंखे कर रहा था खाली हमें बस। हो देखो बड़की भौजी, यन्हे के बेचारिये नाई कहत रहा। यहाँ ये चली गई रही, 2 हफ्ता करती हैरानी रही, घर द्वार छोड़ के बह बिलाई गई रही, तो हम सबका रोवत रोवत जान चला गए। और हमरे असरा कि हम बाहर जात रहन पोइटी के लइके और देखेन पेड़ के लगे, ओकरे बाद ओकर रिकॉर्ड कर लिहन मोबाइल में आवाज। ना जिंदगी भर ऐसे तू सुने के बाद और नरदो के ऊपर शक्का करती हूँ, शक्का नहीं है खत्म होत तोरे दिल से। हाँ तो ई तो हइये है बहिनी। अरे दादा, जिंदगी भर इनका शक्का दिल से ना वरात, जो तो उहा परुपवा ना तू धरे होतू बहिनी। ये जुगुर छल्ला बुआ, चुड़ियवा आधा आधा तू हिस्सा लगाई दियो, हम अपने मुइली वाला हिस्सा लई जाई, ओकरे कोठरी में धई आई, और जौन हुआ था ओका कोइली भौजी के दई दियो, और केहू के ऊपर देखो थोपी के ना जायो कि आधा वनका आधा वनका, अपने हाथे आधा आधा कई दियो। अच्छा, जान परत है कि केहू के ऊपर थोपी के जइहे तो ते कुल धई लियो, तोहरे मेहरारू थोड़े दे दी नहीं। देखियो बड़की माई के सुनावत है, कवन बात होत रहा, इनके जीव लाग रहा चुड़िया मा। तुहे कैसा लाग ग कि ओकरे दिमाग के मा चुड़िया चलत है दादा? कोइली देवी का दिमाग हुआ है। उनका दिमाग बहुत चलत है, जितना चलत है ना उतना खाली हम जानी थे कितना चलत है। बड़की माई हो, जैसे उनके दिमागवा में चुड़िया चलत रहा, वैसे हमरे दिमागवा में ई तहार अमवा चलत है, जौन हमरे अगवा अमवा धरे हो। ई तो मिठौवा में की हुए, एका तो छिल छिल नोने से खा खत्म कर देब हम, और जौन तू अपने अगवा धरे हो, ओकर का करवइबे हो? ओकर का करवइबे है दादा, एकर अमझर्रा बनी और का? यह लियो, ऐसन ऐसन चीज बनत है कि हमरे मुइली का और होश होत है। ये सब पहिला अमझर्रा उ खाती ससुरिया मा, पहिला अमझर्रा। बोल लियो, जान परत है यही अमझर्रा खाए पौती, नैहरे मा नाई अमझर्रा खाए पइहैं। काहे? वह चाहे जौन खाओ, उससे हमसे कौन मतलब? ससुरे मा तो पहली बार खाती, उहो बड़की माई के हाथे का है। चुप रहो रे बौरहवा, हम का करे बनाई है? पर पतोह आई गई, सबे अपन बनावे, अपने गुण ढंग का प्रदर्शन करे, कितना गुनी ढंगिया है, कितना नाई। अब चली हम ही मरी मिटी, जिंदगी भर तो हम अमझर्रा बना बना खवाएन, ऐसो तोर भौजी बनाई है। हम बाऊ बड़की माई नाई बनइबा, कह दो तोहार बड़की पतोह बनावे, ऐसो वह बनाई दे, देख ली कैसा बनत है, तब अगले साल हम बनाई। देखत हूँ बहिनी जुगुर छल्ला, अबहीं उ कहियो अमझर्रा अमझर्रा नाई खाए वाए भाई, नउवे नाई सुने ही। ई कुल हमसे होशियारिया नाई चली, जौन जुगुर छल्ला बुआ से तू हुकारी भरवावत हो। ऐसो वह बनावे, तब अगले साल हम। अब हमार मुइली होत तो इतना हौसला से सिखती, ओका कोनो चीज सिखत उकत इतना अच्छा लागत है जुगुर छल्ला बुआ कि तुमसे काव बताई। एक तो चिरकावा के ऊपर हमरे बात सुन के एकर इतना हंसी लागत है कि वो तो जो एकर बियाह भय तो इतने जल्दी दिन ढई उठा कि मेहररुए चली गए। जाओ जुगुर छल्ला बुआ, न जानी कौन पाप करे रहन, भोगी था। ओ देखो, जेकर मेहरारू चली जाए ते भोगत है। दांत चियार के हंसी बहुत आवे लाग भौजी, आपन दिना भुलाए गऊ। जब नरदाहे भैया लइका आए रहे कंप्यूटर आहक, जवन हालत तहार रहा ही, कुतुइनु से बेहतर, यार वार रोते रहियो। हाँ, हाँ, तू हमें हंसत देख के नाई सजात हो। बड़की माई मन का मुंह बंद कराई लियो। कुतुइनी उतुइनी से दांत भिड़ावत है हमार। कुतुइन हमरे में लागी। ये ऐसा हरदम तुरा बाजी होल करत हो भौजी? हाँ बहिनी, हरदम हुआ करत है दादा। दुई परक तहार घरा लम्बे है, होती तो सुनती। अब तू ही बता जुगुर छल्ला बहिनी, हमार कवन मेहनत है? आय? अमवा छील लिया खा, धोई लिया खा, ओकरे बाद वका उसीन लिया का है। फिर वही धनिया, मरचा, जीरा भूज बूक के, पाउडर घट बनाई के, ओकरे बाद वही में चीनी डार दिया खा, मवा मसलो एक लगे डाल के, ओकरे बाद हथवा ले मीज दिया का है और अपन दे दे सब खाए पिए। ओए खाली बातिन तेज ही, उनका कामे में कहाँ जू लागत है? जेकर तो कामे में जू लागत रहते चला गए। तू देवरू ना, ऐसे कही कही और सोचत हो कि ऐसे कहा घरा भर से तो सभे लिया लई है कि मने बड़ी कमियारा रही मैं। रहे दियो हो बड़की भौजी, तू अपना ही पतोह के सिखाई दो बनावे, बेचारी बना डारी। हाँ तो बहिनी, एका जान लो, हमरे बड़कवा बहुत भले सहियर का हुआ। इतना जो तनिक भर कुछ कह दी तो मने कब्बो उकरती नाई। हाँ, उकरती नाई, जान पर तो सुन ले नाई है कहियो। अरे बड़की माई, हम तो सोचे रहन कि इतना ये ठोकर खाई हैं, अब की सुधर के रही हैं घर मा, लेकिन ये आपन दिन भुलाए गई एकदम। अरे अच्छा चिरका है, सबर करो, फिर कब्बो कच्चम गिरी हैं ये। हाँ, हाँ, सक्कही मेहरारू जिंदगी भर मर्दन के ऊपर सक्का करेनी, कब्बो न कब्बो फिरू करिहैं। का हो देवरू, का बरबराने हो? कुछ मन में गरियावत हो, हम्मा लागत है। हे बड़की माई, देखो देवरू अपने मना में हम्मा गरियावत रहे। ओ देखो, मना में गरियावत हो, तू सुन लियो। जाओ भौजी, बड़ा मनोरंजन है तोहरे घरे बाबू। हाँ, 80-85 हजार सब्सक्राइबर SD cartoon movie चैनलवा में बाटा। इहो ना सोचते कि इन्हीं का एक चैनल और है, तो वो पर जाई मौज लिए, एक जनी मौजदार आही। ना तुहैं केउ देखै, ठीक है। जानी पावत है जौने हत्ता कावे केहू देखै। हम तो हरदम कही थे कि वो नौवा लई लेके जौने है, हम हरदम सब देखै, तो हमर वो उठत है नाही। ये बहिनी चली दादा धोई धाई छिली एका हम। ये भौजी, हई चुड़िया तू बांट दिहो, आधा कोयली के दे दिहो, आधा मोइली का ना, हमहू चली ना। देखो, अपने पतोहे के दाई जात ही धोवे छिले, और हमें सिखात ही धोए डारो, छिल डारो, उसिन डारो, मसाला भूज भूज के सौन दे, चीनी मिलाई दियो। अरे जाओ बड़की माई, अपन अपना हुआ था, देखो ई। तू चली जाओ बड़की माई, धो छिलो, नाहीं तोहर दिमाग खराब कर दिए हैं। हाँ दादा, जौन न बोले तौन बोल देली। ई नाते घरे सून लागत रहा जब ना आई रही। का कहत रे बाबू चिरकहवा, हम ही बांट दी चुड़ियवा कि भौजी बांट दी है, भौजी से कह दी है आई। काहे तू इतना जल्दी आन ही बुआ? तनिक बैठो तो टाइम पास होई। मेहरारू हइये ना ही तो बैठा बैठा सबका टाइम पास करत हैं। बैठो बहनी जुगुर छल्ला तब तो ना बैठो, और तू ही अलगी आई दियो, बांट दियो। हम जाई धोए धाई ली बहनी, छिल छाल दी, सौकेरे बनी बनी जाए, जान पर था जैसा आन ही आई। हाँ तो मानो बताए बा कल परसों से पानी। बरसता दादा तो जुड़ात जियो। तार जो हरदम सुखान रहत है जुड़वावे लू। आई जात कसकान हिया तो मजा आ जात सही आज। अच्छा कोयली भौजी, तू बड़की माई के मुँह से जो निकल गए तो वह काहे तू रटे हुआ हरदम? मनावत हुआ आन्ही आ जाए कि जौने खंभा उम्भा गिर जाए तो गाँव में वैसे अगर लाइट बेकार हो जाए तो जल्दी बनत नाई, तो हम अपने मुली से दुई टोक बात कैसे करब फोने पर? कौनो कोर कसर तू ना रखत हो दुश्मनी अदा कराए मा। तुहरे इतना दिमाग हमार नाई दौड़त देवरू, तुहे हम सोच के नाई कुछ बोली जौन तुहर बतिये जान जालो कि हम सुनावत हई, हमरे नाते कहत हई। देखियो, सुनियो बहिनी जुगुर छल्ला, ऐसा बात बढ़ा करत है घर में। सही भौजी, बहुत मजा आवत है तोहरे घरे बाऊ। हाँ तो बुआ, जो मजा लेखो तो हमरे घरे आओ। हाँ तो है।